भैया, गाँव के आपन अलगे मजा है। जानेउ, पेड़ तरे सूत जाओ, मुँह बाई के सूत जाओ, तो ओकर कौनो हइये नाई है, मजा ओकर एकदम भरपूर है। मस्त नींद आवत है, पेड़ तरे सूत जाओ। आज से अपना वादा रहा, हम मिलेंगे हर एक मोड़ पे। आज से अपना वादा रहा, हम मिलेंगे हर एक मोड़ पे। का रे सारे, तै मोड़े पे काहे मिलबे? हाँ, रोडे पे नाहीं मिल सकते का? मोड़े पे मिलब जरूरी है का? अरे बनवारी भैया, तू यह पेड़वा के निचवा बैठ के का करत हो? का करी रे सुखवा, आजकल सकून जौन है ना, ई पेड़वे के नीचे है। बैठ जाओ पेड़ के नीचे, बताइत है तोसे, मजा आई जात है। हाँ भैया, सकून तो आवत है, लेकिन ई जे पेड़वा काटत है, तनी वनहु के समझाई दियो, ना काटें, नाहीं तो कुल सकूने चला जाई। बात तो एकदम तै सुखवा पते के कहे है, एकदम सही बात है। अब सब धीरे धीरे पेड़ काटत है, खतम होत जात है, लेकिन का कहे सबके, का करे, थोड़े फायदा है, थोड़े फायदा खातिर सब काट काट गिराई देत हैं पेड़। लेकिन छोड़ो, नासमझ लोग परा हैं, लेकिन का करे के भाई, आओ बैठ, बैठते नाहीं, बैठ सारे, खैनी वैनी मलते हैं। अरे हो लियो बनवारी भैया, अरे का बताई, चिनौटिया घर ही भुलाए आएन। ये कौन होए यार, खांस खांस मरत है सार, यही बीच मा। ए भैया रुको, यह छेदी काका आवत है ना, यनही से मांग के खैनी वैनी मलित है। तै सारे पक्का कंजूस है, 100 कंजूस मरा हुइहैं तब तै सारे पैदा भय होबे। ई एक बीड़ी सारे लइके चलत है, उहो घर से लगाए के, उहो में दाग लगा के लइके चलत है। और चुनौटी तो तै सारे लइके कबो चलबे नहीं करते। हाँ, हाँ, बनवारी भैया, तू तो झोरा बांधे लइके चलत हो, हम हई कंजूस। देख तै दिमाग ना खराब कर, अब यहाँ बैठा है हम आराम से, तो झोरा लइके घूमी? गाँव भर के लोग ऐसे आवा जावा करत हैं, तो हम कितना सबके बैठ के खियाई? अरे बनवारी भैया, का करत हो मर्दवा स्वामी? यह बैठा मछरी पकड़ी थई, जाल लगाए। काका, अगर मछरी खाए के होई तो बतायो। यही पेड़वा के लगन लदा हौ और मछरी पकड़त हौ, हमें बेवकूफ बनावत हौ। मने सरऊ बेवकूफ ना हो तो का हो? लेटा हई, देखत हौ, और तोने पूछत हौ, बनवारी बच्चा का करत हौ? यहाँ का करित बाटी हम? बड़के बप्पा, 10 ठो रुपया धरे हौ? सारे 10 रुपया होत तो दूसर बियाह कइ ली। ओए बड़की अम्मा आवत ही। कहाँ रिया, कहाँ, कहाँ? का भय रे सारे, का भय, का भय? बस बड़के बप्पा, तोहार सिट्टी पिट्टी एकदम गुम होई गया, बस एतने सुने पे। यही भर के दूर हो। जाओ, जाओ बड़के बप्पा, तुहें का बताई हम तुहें। अरे कलुआ। अरे कलुआ, वह भौजी आवत ही। देख सुखवा, मजाक उतना ही नीक लागत है जितना तै चले भर के रहे, तै बहुत बोल जात है। बनवारी भैया, जब तू भौजी के एतना डरात हो तो अपने मन के काहे कमवा करा करत हो? जौन कहे वो वतने किया करो ना। भौजी कहत रही, "चलो हमें कति हरियर हरियर साड़ी खरीद दियो और हरियर हरियर चूड़ी खरीद दियो।" अबहीं आवत रहेन तो कहत रही, "तोहार भैया कहाँ है?" तो हमहू कहेन, "जाइत है भौजी, देखी तो कहूँ हेर ओर के होइहैं तो पठाइत है।" नहीं, नहीं, हम आई गए, हम आई गए, ये पौड़ा बाटे, हम पूरा गाँव हेर आएन है। ये कहाँ रहे, कहाँ रहे हो, कहाँ रहे, बताओ तो काहे नहीं? बताई दो, बताई दो, राम दे, नाहीं तो आज जान दो, तोहर खैर नाई है। तोहर खाना पानी हम कुल बंद कर दिया। झुरवा डार, जैसे ब्याहे चैला झुरवा डारे। पहले बताओ, तू कहाँ रहे हो? तू यह पेड़ के नीचे रहे हो नाई, तू चाहे जहाँ रहे हो, लेकिन यह पेड़ के नीचे नाई रहे हो। ई बताओ, तू कहाँ रहे हो? छिनकू के बप्पा, बताए दियो बस, यह इतने में खैर बा, बताए दियो कहाँ रहे हो तू। दादा रे दादा, मारे हैं एकदम, ये कच्चा कइ के धरे है। भूजे हैं हम, तताए हैं। इनके तनिको बुद्धि विचार है नाई। काव करे चाही, काव नाई करे चाही। इनसे कहेन हैजा कटऊ से, "चलो हम कथी साड़ी खरीद दियो, हरे हरे चूड़ी खरीद दियो।" तब से इनके घरे दर्शन नाई भए। देखत है सुखवा, देखत है, ये झुरवाओ का हमें धमकी देती। बताओ, अब हड्डियों में काव झुरवाई दी है भाई। लेकिन बनवारी भैया, तोहार सरासर गलती है। हाँ, सरासर गलती है तोहार। ई बताओ, जौन भौजी कहत ही तुहें करे के चाही कि नाई करे के चाही, ई बताओ। तू सरऊ यहीं आके और मुड़े खांसत बाट्यो, थूकत हो ऊपर, दूरे खड़ा हो और दूरे खड़ा हो। बूढ़ पुरनिया हुआ, वन्ना कुछ बोले ना। जाने, एक बात बता दी था ना, हमसे खराब तो होई नहीं। एका नोट कर लियो, जाने कि नहीं? जतने कुछ नाहीं बोले थे, जतने कुछ नाहीं बोले थे, तो अतने अपने मन के होइगा हो। बुढ़ौना कुछ बोलेउ ना, नहीं जो कहियो बुढ़ौना शिकायत लेके हमरे लगे आई तो तोहार करनी हम बनाई देब। एका नोट कइ लिहो। का हो छेदी काका, तू कहीं टाइम आवक रहा? थोरेक बैठ का लिहन कि लाओ सुस्ताइ ली, पूरा गांव भर इकट्ठा होइ गयो और चार बात पाई थे हम। अरे बच्चा, हम काव करेन है, हमार कवन गलती है, आय? अरे हमहू देखेन यही पेड़वा के तरा चार मनई तो हमहू चला आएन। तो हमहू कहन चली देखी कवन बात बतकही होत है। हम तो जानी आल्हा वाल्हा होत है। झूठा सारे, मने जब तू आयो है तो हमही और सुखवा रहेन और कलुआ, और तू आयो है तबे चार मनई भएन है, और तौने झूठा सारे कहा था कि चार मनई देख के चला आयो है। अरे बनवारी भैया, ऐसे कही जात है कि चार मनई काव कहिए, चार मनई काव कहिए। अब चारे मनई रहत हैं, चारो रहत हैं, आठो रहत हैं, दुइयो रहत हैं, एक्को रहत हैं। तो तोका सारे पहिले नाहीं बतावक रहा, हैं? हमरे दादा रहिन, कहत रहिन, पढ़ लिख लियो, नाहीं चार आदमी काव कहिहैं। और मेहरारू ताना दियत ही कि तू यस करत हो, चार मनई काव कहिहैं। हम ससुरा उहे हेरत रहेन, चार मनई हुए किए, हुए किए। हमरे मेहरारू के चढ़ावत है। जाने बड़के बप्पा, ई चार मनई हमरे ही सब होई। हम होई, तू हो, और बड़की अम्मा हुए, और सुखे काका हुए। कहीं कहीं बाटे में कथी धोती खरीद, धोती खरीद, नाहीं खरीदत है। अबे बड़की देवराइन खरीद के लेके आई है। चलो कहियो लेके आई। अरे भौजी लेके आइन है, जौन पियरकी सड़िया तिउराइन पहिने थी, या नहीं लेके आइन है। सारे तोरे नानी पूँछ उखारी ते सारे झगड़ा लगावे चला आए। नहीं, नहीं, हम तुमसे कोनो मतलब नहीं, चाहो तो दुनिया में रहो, दुनिया से मतलब रखो, हमसे नहीं कोनो मतलब है। वह देखो ललका का आदमी, ललका कत्ती साड़ी दीस है, चूड़ी दीस है, चप्पल जूता कुल दीस है। और दक्षिणा का आदमी कुल भेजी ना, लेकिन तू हमें कत्ती कुछ नहीं लाई देते। अरे हमारी मैया, कहाँ मर जाई रे? अरे तो तुहें कत्ती कुछ ले आओ तो बावन नखड़ा करत है, ई छोट होइ गए, ई बड़ा होइ गए, ई सस्ता होइ गए, ई महंगा होइ गए। एक तो तोहरे साइज के बाजारी में साला कहूँ कपड़ा नहीं मिलत है। कही दियो से तो कही भैया साया ले जात हो कि तंबू ले जात हो। हमार खून खौलायो ना, खून खौलायो ना, तोहरे ऊपर खून खौलता है बाय हमार। एक बात जान लियो।